अभी हम लोग जा रहे हैं एके अवधी कॉमेडी के यहाँ। वो भैया नए ऑफिस बनाए हैं, बोले उसका उद्घाटन करना है भैया, और आप लोगों के लिए बनाया। तो हम लोग चले, उसमें बैठ के कुछ बतलाएंगे, उनसे बात करेंगे। स्टेज खुला रहे भैया कि पर्दा रहे? हैं? स्टेज खुला रहेगा कि पर्दा रहे? खुला रहेगा, खुला। Open stage. खुला रहेगा, लाइटिंग करवा देंगे बढ़िया से। खुला, खुला। पूरी लाइटिंग करवाएंगे और पूरा एक पर्दा करवा देंगे पूरा किनारे किनारे। ऐसे वो करा देंगे, वो करा देंगे, पूरा ढका। कोई एक इवेंट है, इस इवेंट के जायज़ा लेने के लिए कि इवेंट कहाँ होगा, कैसे होगा और किस प्रकार होगा, किस प्रकार से किसका भव्य स्वागत किया जाएगा और कैसे। तो उन्हीं का कुछ प्रकार से छोटा सा एक जायज़ा लेते हुए। अधिकारी खूब बढ़िया कार्य कइले हैं। चला नजदीक कहीं भेज, बता दे। भाई काका, आप काम ने कहा कि भैया हम एक जगह गए थे, बहुत परेशान कर दिया गया मुझे। हाँ, हाँ। हमने कहा तो आप आइए, हमारी जिम्मेदारी है कि तुमको सिक्योरिटी घेरा में रखेंगे। जैसे भैया फोटो खिंचावे का, भैया बताइए। हाँ। तो भैया तो घरे कहें कि बता दे, चल के मोहरवा खिंचाओ। हाँ, हाँ। बढ़िया आराम से खिंचाओ। भीड़ में काहे मगर वो नहीं समझ पाएंगे जो लोग बाहरी बाहरी नहीं समझ पाएंगे। नहीं। बाहरी के लिए उनको नहीं, बहुत सही करे, बहुत सही करे। सुबेरे फेंट मार गया खलास। चला, नहीं, बढ़िया। अरे, चला दे। चला, इसी बात पे 7-8 किलो मत। लगा दिया। हाँ, एक गाला प्रोग्राम आ जाए जो दिया। हम जितना ऊंचाई है, इस पे सोफा लगवा रहे हैं। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। वही लेडीज कर दे रहे हैं और जो यूट्यूबर आ रहे हैं इधर किनारे कर दे रहे हैं। तो मेज किनारे कहाँ है, बताओ? यही। हाँ। नहीं, हमारे पास इनका तो ये स्क्रीन है, इनको आपको देना है 8-16, ऐसे आप डिजाइन वाला मारिए, तो सही रहेगा। अच्छा, एक काम और करा है, ये लुक और लाइफ आए ना बोलिए। क्रेन में ना कोनो शो नहीं है। आना पड़ेगा और तब मजा आएगा। ला दे आओ। अरे हम सब रखे हम। उससे क्या होगा भैया? उससे लोग वो आप हम भाई को अपने जो हमें फेमस कर डाला। पटीदार क्या है? पटीदार क्या? अच्छा, पटीदार वाला ये है? ये प्रधान वाला घर है। पटीदार के ये प्रधान। देखा आप, जो हमारा सिटी हाउस का बना, फिल्म सिटी। फिल्म सिटी, ये प्रधान घर हुआ था। ये गरीब बंगला भारी है हमारे सबके दोनों है। अच्छा, बंगला भारी है। जो पीछे वाला पुराना अच्छा, नहीं, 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 ठीक, ठीक, ठीक। तो ये सिटी हाउस है। ना, अच्छा, अच्छा। बहुत बढ़िया भाई, जमा दिया जिसे। और फिर प्रधानी प्रधानी तो एक ही यूज किन जाता है। कम संसाधन में जौन चीज पब्लिक के दिखावता है, जौन ओरिजिनलिटी दिखावता है, बिल्कुल, बिल्कुल। समाज की कमजोरी दिखावता है। तो प्रमोद भैया, पीके कॉमेडी, आपसे निवेदन ये है कि भैया, आप कहो हमरे घरे आओ एक बार, चाय पिए और बड़ा अच्छा लागेगा आप हमरे घरे में। बस, ये बस प्रोग्राम हो जाए, हाँ, प्रोग्राम के बाद हम लोग डिसाइड करेंगे कि आपके यहाँ अच्छे तरीके से आएंगे। आएंगे हम लोग, खाना पीना टाइम देंगे, टाइम देंगे, वीडियो बनाएंगे। हाँ, वीडियो बनाएंगे। लोकेशन होगा, वीडियो बनाएंगे। बिल्डिंग भाई देखे ही है, देखे उसमें नहीं। हाँ, देखे, लेकिन वो जैसे क्या होता है ना, वीडियो की स्क्रिप्ट साथ बना देंगे। हाँ, बनाएंगे। बनाइए, जो बनाइए, और बाकी मेरा बाजार में रूम भी है, होटल जैसा, आप वहाँ रुक भी सकते हैं। अरे नहीं, नहीं। पूरा टीम साहब, खाने पीने की पूरी व्यवस्था, पूरा वहाँ किचन, बाथरूम, सारी चीज़ अवेलेबल है। आप कभी जाइए। ठीक है भैया।